अरे जरे जाए बहिनी, एक पाती नाई डोलतिया है। हाँ, घरे रहा तो घरे उदबस बरई बा, बहिरे बैठो तनी तो बहिरे नाई डोलत बा कहूँ। कहाँ कहाँ बेना धइ दिहन, उहो नाई मिलत बा। अरे जिज्जी, बुढ़िया तो सोवत ही बाय। चला जल्दी से तोड़ लीन जाए बाबा। देखत या बड़की जिज्जी, कितना झप्पे झप्पा आम फरा बाय। अरे भतार काटी संभर के, ई बुढ़िया कुकुर निंदिया सोवत है। जे किंचो खनका पनका ना चूड़ी उड़ी आपन बचाए रहियो। नहीं तो जागी जाई ना तो हमरे सबके हजामत बनाई दी बुढ़िया। बड़की जिज्जी हम लंबी हन, हम अमवा तोरे जाई, तू ना बटोर बटोर वहीं धरे जा, वो टोकरिया वहीं धरा बा, वहीं चढ़ा धरे हन, वो हरियन, वही ओर से निकाल लाओ, हम तब तक अमवा तोरी थे, ठीक है? उ सब तो ठीक बा ललका, लेकिन होशियारी हियाँ चले ना हमरे सामने का जाने रहू। आम जितना तोड़बू और हम बीने जाबे और आधा आधा हिस्सा लागे और हियाँ ना हिस्सा लागे, ले चलू वहीं हमरे घरे वहीं बांटा जाए, नहीं तो हियाँ जान ले बुढ़िया अगर जागी गई ना तो जीव का कचाही होइ जाए, का जाने रहू, और बहुत घनघोर बेइज्जती होइ जाए अपने सबका गाँव में। अरे हाँ जिज्जी, ओकर चिंता ना करा, वहीं घर ही बटे, ठीक है? हाँ, तूर, तूर, तूर जल्दी, आए तो बुढ़िया जागिन जाई। तूर भतार काटी जल्दी, जल्दी तूर। ये देखा, बुढ़िया वहाँ कहूँ सुनत ना हुए। हे भगवान, हे भगवती माई, हे शीतला देवी, हे काली माई, सभी बचाए रही हमका। नहीं तो आज पकड़ ले बुढ़िया तक कौनो गति छोड़े ना। यहीं डंडा गोजी लेके ही सोवत है। अरे बड़की जिज्जी चुप रहा, अब्बे तोहरे कहे तो और जागे जाए वाला, जस तू बोलत है। ई नहीं कि सानित बैठी रहे। एगो हो जाई पिछवा से चूक राजा जी, एगो हो जाई पिछवा से चूक राजा जी, लगाई दिही, लगाई दिही चोलिया के हुक राजा जी, लगाई दिही चोलिया के हुक राजा जी। हाँ, तूरे रहा, तूरे रहा हमार आम, तूरे रहा। हमार आजी ये सोवत है तो सबही आम तूरत है हो। के भैया के तूरत बा मोय? कौन भतार काटी तूरत है? अरे बड़की जिज्जी भागो यहाँ से, नहीं तो ई बुढ़िया पकड़ पाए तो बहुत मारे हम सबका। अरे आजी हरिया देखवा सब आम लेके भागत है तूर के वहाँ। अरे हे भतार काटिन के बिटिया, हे हमार अमवा दई जा, रही जा ललका, हम तोका देख ले हन, अब रुक जा, मोटका तू रुक जा, नहीं तो बहुत अनरथ होई जाए, एका जाने रहू तू दोनों जनी जा, अब्बे पहुँची थई घरे हम। रही जा, अब्बे चला, अब्बे चला, तोहरे अब्बे दोनों जनी घरे चली थई, अब्बे वरहाना दिया अब्बे, कि तू बतावा हम यही, तू हमरे आँखी काजर काढ़त हो, यही हमार किंची आँख लागे, ये सोई गयन, नहीं जानी पाएन, और तू दोनों जनी हमार आम झोरी डावत हो। बतावा, अगर हमार नाती आज ना आवा होते, तब तो तोहरे सब आज हमार कुल आम उठाए ले गए होती हो। और आने दिन फिर होती हो। हाँ जी, हम पकड़ लिहन इनके सबका, पकड़ लिहन। नहीं तो आम लेके भागत हैं दोनों जनी, बड़की अम्मा और ललका चाची। अम्मा, हमसे गलती हो गई अम्मा, अम्मा हमका माफ कर दिया। गलती हो गई अम्मा, मोर अम्मा तोरे गोड़े गिरी अम्मा। अम्मा, अब तो सगरा अमवा लइ लियो, अब तो अम्मा हमका छोड़ दिया, जाए दिया अम्मा। आम के लालच बहुत बुरी हुअत है अम्मा। काव करी, अपने आप का नाय मनाए पाएन, हम कहेन चार ठौरे दाली के ताय लइ लिया। अम्मा, खैर हमसे गलती तो भवे करी बाय, अब काव कइ सकी थी अब। अम्मा, हमका तू माफ कइ दिया। मोर अम्मा हमरे घर ना बताओ हमरे बूढ़ा से, नाहीं तो हमें बदनाम कइ दइहें। अच्छा तोरी भतार काटी के बिटिया, छिलहोलिए, तू बतावा ऐसे आज तू हमरे हियाँ करत यहाँ, ऐसे जेकरे खेते या बारी या चारी ओर नोच घसोट के लेके जात हू, तोहरे सब कितनी बार खूंदी गया है, पकड़ी गया है, लेकिन तोहरे सबके आदत छूटती नाई ना। वो कहा बाई ना कि लातक मने बातें नाई सुनते और आदत के कौनो दवाई नाई हुअत। तो तोहरे सब का ना जब तक बदनामी न हुए तब तक तू सुधरे वाली ना हुई दोनों जनी। आई मगरमच्छ के आंसू हमरे सामने न चुआई, बताई दी थन। बस चल थन तोहरे दोनों जनी बुढ़ियन से मनसेधन से बताई थी अब्बे कि जौन तो का थना करती यहाँ। लागत बाई बुढ़िया बिना बदनाम करे हमरे सबका माने ना। अब कौनो आइडिया निकाले के पड़े करे ताई। अरे हाँ जिज्जी, एक आइडिया बाई हमरे दिमाग में, कहा तो है अपनाई अब साम दाम दंड भेद। अरे तो भतार काटे देर काहे करे ही, जल्दी कर जौन करे के होए, फंसाइस ना अब दोबारा हमें। ठीक बा अम्मा, अब गलती करे हैं अम्मा तो हम सजा भुगते के तैयार हैं। और हमरे बूढ़ा घर ना आए हैं, यही बगलिया खेतवा में हैं, जा अपने नतिया से कह दिया कि जाए बुलाए लावे। अब आवा ऊँट पहाड़ के नीचे। जा भैया ललुआ, जा बुलाए लाओ तो इनके बूढ़ा का, जा। लावा, हमहू सजा भुगते के तैयार हैं। भतार काटी, ते तो हमका फंसावत है सौर, सबका बुलाए बुलाए बदनामी करौबी। अरे चुप रहा बड़की जिज्जी, अब देखा गवा ललुआ ना, चला अब शुरू हो जाए। हाँ तो बूढ़ा, अब बतावा, अब तो तोहरे लगे केहू नहीं है ना, हम दुई जनी हैं हट्टी कट्टी। अब तू बतावा तू काव कइ लेबू अब? अबहिन तोहरे ललुआ का अबहिन टाइम लागे, कम से कम 15-20 मिनट लागे, तब तक तो तू हम खून खान के चली जाबी यहाँ से। बतावा, अब तू हमार बदनामी करउबू, हैं? तू हमार पैतरा ना आज जान पायू। और हमसे ना केहू आज तक बचा नाई ना, मार के आई थी, मार खाए के ना आई कबहू। मार ललकी मार, मार ई बुढ़िया का, बार वार नोच के फेंको हरी। दांत वांत जितना बाय ना सब तू उतार के इनके धई दे। ये बताओ, ये चार ठौरे आमे के ताई ये जौन है चारी ओर हंगामा मचावती हैं, हमरे बूढ़ा से बताई हैं, हमरे मनसेधू से बताई हैं। इनका इतनी अख्तियार होई गए? अरे जनती नहीं, हम मोटका देवी होई, मोटका देवी। अरे ये का करत हिया दोनों जनी? अरे माफ कर दिया हमके दोनों जनी, अच्छा हमारा जन धरा में उठा ले जा, हमका छोड़ दिया, अब ना हम कुछ कहबे। बहिनी काल फिर चले आयु, ले जायु आम वाम। अचार का खटाई का कुल के दाम तुम्हें दे देवे हम। मारा ना बहिनी हमका एक्को जनी। नहीं बोलती है ऐसे नहीं। गोड़ वोड़ पिरात चल ना पाई थे ऐसे। अरे ना, ना बुढ़िया ना, बिना सगुन साइत करे तो जाबे ना। अब हाँ, एक झापड़ लगाउब, ओकरे बाद आम लेके जाब। अब अपने नाती से कही दिहो कि कहूँ बात कहूँ खोदिहैं ना, और नाहीं तो जाने रहो, फिर कुछ भी हो सकत है आगे, फिर ओकर जिम्मेदारी नाहीं ना हमार। छोड़ दिया ललका बहिनी, छोड़ दिया। वही तो हम बकिए हैं, लियो, आज के बाद ई गलती न करबू। और हमारी थप्पड़ ना याद रखियो बूढ़ा, याद रखियो हमेशा कि मोटका देवी थप्पड़ आई। वैसे भी कभी तू भूल ना पाबू मरते दम तक। भइल बा जब से हमरे भौजी के लइका, बोलेला खाली टेंगे, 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 टेंगे। ललका, तू तो जौन मस्ती करत चलतिया, जौन कहा बाय ना, ढीठ चोर सेंधी मंगावे, तो आज ओके सही सही मतलब आजे निकरत बाय। एक तो चोरी, ऊपर से सीना चोरी, बुढ़िया बेचारी खूब खूंदी गई। आज के पतैया हरदी माठा पियइये इनका। अरे रुका भैया रुका, कहाँ जात है सबही? बस आगे के वीडियो नहीं देखे के बाय? हाँ तो देखे के बाय बढ़िया बढ़िया वीडियो। तो श्रद्धा कार्टून वीडियो के चैनल का सब्सक्राइब करा और लाइक करा दबाई के। और भैया कमेंट करा तो जरूर, एकदम भूले ना, ठीक है? बतावा जे कि वीडियो आप लोगन का कैसन लाग, जौने कि हम बढ़िया बढ़िया वीडियो बनाई, ठीक है भैया? तो चला जल्दी से लाइक कर दिया और चैनल पे नवा हुआ तो जल्दी से फटाफट सब्सक्राइब करा। जय राम जी की।